चाहे 1000 रुपया खर्चा तू लियो अपन। अरे वाह। हाँ, अब की प्रधान के मुँह पे मार दियो एका। हम फेंक के मार दी, दाँत वाँत उनका टूट जाए। प्रधानी तोहरे वजह से नाहीं मारी थे कि भाई उन्हें नाहीं, मारे वारे ना जायो। हाँ। उन्हें दे दो, लेकिन कह दो आज के बाद हमें कुछ कहिहैं ना। तेरे बिना जीना। प्रधान आओ। ए, ए, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। प्रधान नमस्ते। नमस्ते। का हाल? हाल चाल बढ़िया है भैया। चलिए थोड़ा। अरे सुनो, सुनो। हाँ। ई तहार अदालत के तारीख होइ गए हो समयवा, पैसवा वाला। तारीख पर तारीख दियत जात हो। उ बात आई। कहे रहा कि 10 तारीख का हम दइ देबे, 10 ना आवा। आवा रहा प्रधान। हाँ, तो चला गा का? दरअसल बात ये है कि हम दूसरे से लेबे रहन पैसवा। तो वह पैसवा नाहीं दिहिन भाई, तो वो गड़बड़ाए के सब मामला। एक बार हम तुका हेरी थे, ऐसे प्रधान हेरा कही थे कि हमरे जब पैसवा रहा थे, बस हेरी थे कि प्रधान मिल जाए, हम प्रधान का खट दे रुपया दे। देखो भाई, रकम ढेर है। हाँ प्रधान, अब 1 लाख रुपया जैसे दे के हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान किहा। भाई, एहसान तो है ही, हम तो कहना कि कौनो बिजनेस कइ लिहो, लेकिन अब तू यार पैसा खर्चा कइ लिहो, बिजनेस नाहीं किहो। देखो अगर बिजनेस किहा होते हो तो पैसा आवत, तो पैसा दिए में कंजूसी न करते हो, समय से दे दिया करते हो। अच्छा, ये बताओ, जनवा से बढ़ के बिजनेस है प्रधान? अगर दवाई ना कराई तब कौन मेर हम रही ठीक ठाक हो? पैसा तोहार कहाँ से दे दी? देखो, ऐसा है बाबूलाल कि कुल चीज देखा जात है। अरे तो प्रधान, अब मान लो कि ऑपरेशन कराई कि भाई हम तोहार पैसा के व्यवस्था करी। तारीख दियो। दे देबे, दे दे। अरे दे ना देबे, अगला तारीख दियो भाई, तू का तारीख है दिए है? तो पैसा तो दिए के नाहीं है। पैसा तो लेके हम भाग तो जाब ना प्रधान, जैसे गाँव में यहाँ आन भाई, आज ना है काल, दो चार हाँ, दो चार महीना बाद, 2-4 साल बाद। नाहीं, साल नाहीं प्रधान। हाँ। अरे, 2-4-6 दिन बाद, अच्छा। 10 दिन बाद, हाँ। ऐसे मने जस मिली तस ऐसे निपटावा करब। मने दे देबो? दे देब प्रधान, दे। हम ईमानदार आदमी हन, देखो। नहीं, तू बेईमान कहाँ हो बाबू? बेईमान तो हम हन, जौन तोका 1 लाख रुपया दे देन भरोसा पे यहाँ। जैसे प्रधान तोहरे यहाँ इतना दिन काम किहन, ये बताओ, एक्को पैसा के बेईमानी किहन? नहीं, बिल्कुल बेईमानी नहीं किहो, बस यह 1 साल से ना हम 1 लाख रुपया खर्ची, 10-15 बाजी डेली। जब तू समय दिया थो, तब दौड़ावत हो बस। प्रधान, ये महान कमी तोहार है, गलती तोहार है। हमार कौन कमी है हो? हम भाई तोहरे लगे रोज रही, रोज तोहरे घरे आई जाए, तू भैंस काहे बेच दियो भाई? अब का भाई, तू का चलाई खवाई? देखो, ऐसा है बाबूलाल कि हमें नौकर राखे के जरूरत ना है। तब भैंस बेच दिया तो नौकर का करबो? हाँ, तो वही कहा बाबू कि हमें जरूरत है ये ना है। अब यार धान वान बैठावे के है, तो अपन धान वान बैठवाए लियो, तो 1000, 2000, 1 लाख में काट लियो मजूरी आपन। अच्छा, ठीक है प्रधान, जैसे व्यवस्था करी था, हम पैसा दे दी, का आई मजूरी मेहनत करे। तो भाई पैसा दे दो, बस बात खत्म। ठीक है, तब जाए थे प्रधान। समय बताओ। यह है 2, 4, 6, 10 दिन। मतलब आज है 10। हाँ। यानी 16 तारीख का मिला तुमसे। 16 का? हाँ। कहाँ मिलबो प्रधान? तोहरे घरे आई। अच्छा, ठीक। नहीं, तू हमरे घरे आए, हम फोन करा। ना, हम तोहरे घरे का आवाई प्रधान, तो हम तोहरे घरे मिलब, ठीक है? हम तुहका घरे मिलब तब तो प्रधान, तू प्रधानी लड़का राजनीति करत हो ना, तो हम तुहसे बड़ा राजनीति। हाँ, देखो 1 लाख रुपया तुहका कई साल में मिलत। हमहू चली थे तोहरे पीछे, अब तो बतवा लेबे कि हम। प्रधानी। कहाँ घूमत हो? का बताई, बड़ी तेज गर्मी है और बाबू ललवा चूतिया बनावत है। का भवा? तनी बियना होको तो बताई, लइटिया चली गए। लइटिया चली गए। अब इन्वर्टर वाले के लगे फोन किहन ना कि ओका देख लिया था आई के। लाइट चली जात ही तो गर्मी में यहाँ बेहाल हो जाए परत है ही। 10 दिन से तू देखते तो हो। हमार नाई कमी है प्रधानी, कमी है सब मिस्त्री के। तब ओका जा हुआँ गाड़ी बैठाए लाओ, आवे बनाई दिए, ओका बताए आओ था कि भैया हमरे घर इन्वर्टर खराब भए बाटे, ओका बनाई दिहो। ऐसा है कि गाड़ी पर हमें बैठाए भरे टाइम कहाँ रहत है? अरे भाई, बिजी मनई हो। अब बिजी मनई तो हइये हम। जहाँ बैठ जाबो बतुआ, हुआँ से उठे के मनई नहीं कही। हौ को, हौ को। आनंद आइगा, आनंद आइगा। हम बताई? बाबूलाल 1 लाख रुपया हमसे कर्जा लिहा रहे। तब? तारीख पा तारीख दियत है, पैसा में दियत ना है। बताओ का करी उनके साथ में? का करबो, अपने घरे 1 महीना होइ गया, अइबो नाई की है। कहाँ सही है? भैंस बेच दिहन, भैंस रहत रही, तो वह चलावे खवावे परत रहा, नहीं तो वह आवत रही। अब बेच दिहन तो कहाँ सही? तब? अब वो अपने घरे आए के ना, तो चाय पानी ओका दिहौ ना। मने ई काहे ना दिया? मने अपने घरे रहत रहा, लगाव होइगा है उनसे, और फिर ऐसन का होइगा? का होइगा? का होइगा? लगाव जैसे मने अब हम तुमका पहचानित है, तू हम्मे पहचानत हो, तो लगाव नहीं होत है? तो ऐसा भाई, हम मर्द होई, तू मेहरारू हो, हम प्रधान होई, तू प्रधानिन हो, हमार लगाव अलग होइगा भाई, उनके लगाव अलग होइगा। तो अलग है, मने वस कौनो बात नहीं है। नहीं तो तू कैसे कहो कि लगाव होइगा भाई? अरे देखो, तू गलते सोच लिहो। गलते सोच लिहन, गलत सोचे वाला बात करत ही तो अपने घरे इतना दिन से रहिन, चाहे जौन दुख पड़त रहा, तुरंते हाजिर होइ जात रहा, तो ऐसे कहित है। तहर मुंड बोटर रहा, गोड़ तो बोटर रहा, पेट सारत रहा। गुस्सा ना लगवाओ अब तू, ठीक है? तू कहा थी कि कौनो तकलीफ होत रहा, तुरंते हाजिर होइ जात रहा। दवाई वाले के नहीं और है? अब दर दवाई लावत रहा भाई, फोन कइ देत रहन तो ले आवत रहा, का हम पैसा दे दे रहन कि फ्री में यहाँ करवावत रहा? अरे तब्बो एक ठो सहारा रहा, इतना गरीबी मनई नाई सतावे के चाही। का, मने हो, देखो अपने पैसा दिहन और मांगे थे तब उन्हें सताई थे, तू तरफदारी काहे बतुआत हो? का दिक्कत है? कौनो दिक्कत ना। का बात है आखिर में, बताओ हमें। जाओ दादा, तुमसे तो कौनो बात कहू लायक नाई है। एक बात बताई दी, हमसे ये सब बात ना कहा करो तरफदारी वाला। दिमाग ना ज्यादा खराब करो, ठीक है? अब केहू दुआरे मुहारे आए जे तो उन्हें पानी दाना दिए के पड़ी। नाही, प्रधान हो, ना, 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 मौके के प्रधान हन, लेकिन बेईमान आदमी खरती प्रधान ना हन। अगर बेईमानी वे करत हैं तो कहूँ भागा जात है तोहर पैसा लेके। भाग जाए तो? अरे ओके गारंटी लियत हियो? गौवा छोड़ के कहाँ चला जइहैं? तू जानत हियो, गारंटी लियत हियो, भगवान हो। हम गारंटी ली थे, कहूँ ना जाए। तू कैसे जानत हियो भाई? तू आखिर कैसे जानत हियो कि कहूँ ना जाई? कैसे बताई? हैं? बताओ। काहे कचुआए हो? काहे कचुआए हैं? तो गर्मियान हो, इस तोहर मूड गरम है। एक काम करो। जाए पानी वानी ले, पी लियो, ठंड होबो कुछ, तब सही रही दिमाग तोहार। दिमाग हमार सही रही जब ठंड होबे तब। तब का? तो हम पानी ना पियब, शिकंजी बना के लाओ, गर्मी ज्यादा है। ठीक है, ठीक। हाँ, तब तक आराम करी थे। हरे राम। अच्छा, ये बताओ बाबूलाल, काहे तू हमरे घर नहीं आवत हो? का भाई प्रधानिन, जानत हो कि बहुत हमरे पास दिक्कत है। दिक्कत है? अब कौनो बहानो ना है भाई, भैंस वैस प्रधान बेच देहिन तो रोकबे नहीं की। ना रोके ना, बेचत रही तो हम कहन बेचे दियो। एक काम करो, तू चलाओ हमरे घरे, वो तहसील ईदगाह है, अइहैं 2-3 घंटा बाद। कहाँ गए हैं? तहसील पे। 2-3 घंटा बाद है? हाँ। तब प्रधानिन आए, तू हमसे प्यार करत हो ना? तब का? हाँ। आई थे प्रधान। एक महीना होइ गया, तू हमरे घरे देखाए नाई परो, लेकिन हम बोलाई थे तो तू अइतो नाई हो। अब वो डर के मारे ना आवत रहन प्रधानी ना। नाही तो वो आज है ये नहीं है, गए तहसीली पे ही नाते हम कहला फोन करके बोलाई। हाँ। हाँ। तो कब तक अइहैं पता है? बताएन तो 2-3 घंटे के बाद अइहैं। 2-3 घंटे के बाद अइहैं? अरे, उतने टाइम में तो हमरे कबड्डी खेल रही। तब का? हाँ, तब आई थे, हाँ। हाँ, ठीक है, आओ, ज्यादा देर फोन में ना बतुआओ, नहीं तो आई जइहैं। ठीक, ठीक। हाँ, ठीक, रखी था। हाँ, ठीक। पता नहीं कहाँ रह गई, नाई कि आई, पे आई जइहैं तभी आई हैं। प्रधानिन, ओ प्रधानिन। अरे आओ, आओ, अंदर आओ। आओ, डराओ ना, नाई है। डराव करत है भाई, कहूँ प्रधान होइहैं तो उल्टे लटका के नंगे कइ के मरिहैं। वही होते तो तुमका हम बोलाई? अरे हम कहन के जाने भाई, दोनों जने साजिश रचे। ऐसा है, मने हम तोका मंगवाई दिया बा, ऐसा लागत है तुमका। तू हमें बहुत मोहात हो प्रधान। तब का? तो और तो बताओ का हाल? हाल चाल ठीक है। हाँ। तू ये का बताओ कि काहे आवत नाई रही? अब का बताई प्रधान, हमार जान लियो दिल अंदर से बहुत रोवत है। तोका खातिर ऐसा रोज हुड़कत रहे, लेकिन मजबूर इतना रहे कि ना आई पावत रहे। हूँ, तो ऐसा खाना वाना ऐसा इतना खाए जात है हमसे। प्रधानी, हम प्रधान से 1 लाख रुपया लिहा रहे। हाँ, बतावत रहे। तो हम बतावत ना रहे ना ऑपरेशन करावे के, हाँ। तो अब भाई ऑपरेशन करवाए ले, पैसा कुल हम खर्च हो गयो, दुकान खोले खातिर लिहा ना। रुपया सब खत्म हो गयो, अब प्रधान रोज हमसे रुपया मांगत। अरे हम देखी तो प्रधान का भाग के मंडिलम घुसर जाइत है, बगियम घुसर जाइत है, उसियारा कुसियारा नाई देखी। अरे एक दिना तो नलियों में कूद पड़े ना, लेकिन अब प्रधान, अब कहबे तो अब गुस्सा जाबे। नाही, हम काहे गुस्सा मने? बहुत हरामी आदमी। अरे नलियों में हम गिर गए तो उठावे के बदला पहले कहते पैसवा देबो कि ना देबो। हाँ, जाने थे जो के अटकर हाथ में है। एक काम करो, हम पैसा तुमका दीत हूँ, दे दियो उनका। हाँ प्रधानी, ई काम बढ़िया, क्यों हम तो उसे कहे वाले रहे अब भाई। यक्के लागे कुल ना दे पाए, थोड़े थोड़े दिए जैसे, हाँ। वैसे सुन तू दिया करे। हाँ, सही। हाँ, तो का बोलत हिन तो हमें दिक्कत हुअत है। अरे, तो हमर मुहाती प्रधान, तब दिक्कत काहे ना होई भाई? हाँ, तो यहीं बैठा रहो, हम पैसा लेके आए थे, 15-15 हजार। 10-15 हजार? हाँ। लइका आओ, तब तक दो चार छह किस्त में हम निपट जाबे। अरे, प्रधानी मामूली बात है भाई, हमार रिश्ता प्रधानी से है, एक तरफ से तो प्रधान हइया न अपने मना से। आवो हो प्रधानी, नहीं कहूँ प्रधान आएगे तो जहाँ यही मम्मी चटनी बनाए दे। कौने कोना चाहिए? लियो। है 15? देखो, मैं अब गिनब ना। जितना हुई उतना तू दे दी, है? अब दे दिया। कहूँ मैं तुमसे उधार लेक है? अरे हाँ, सही। अरे भाई, अब इश्क मोहब्बत में, हाँ, पैसा लेन देन के जोड़ती करत। हाँ, तो वही बात है। तो जैसे कहत रहन प्रधानी कि प्रधान कहूँ तुसे हिसाब मांगे तो? ऊ कुल हम निपट लेब, ओकर टेंशन न लियो। निपट लेब? हाँ, हम निपट लेब। तब दिक्कत ना है। तब दिक्कत ना है। तू जाओ, उन्हें बुलाए के फोने से और पैसा दे दियो। आओ। और कह दो आज के बाद तो कब बोली है ना, अब हम कहे लागे थे। हड़किया ली हम नहीं प्रधानी। तब का? पैसा दी बस, ओकरे बाद में चढ़ बैठी, तुरते कह दी कि अब रुपया दे देब तोहार, एक एक रुपया हम पाई पाई दे देब, हमें रास्ता बिरस्ता में हड़किया ना। हाँ, अब हम बोली थे तोहरे बारे में, हाँ। तो सब काय लागत है? हरामी आदमी। और हम उनके बारे में बताए दी थे तू का। हाँ। चिरकोली काका का पतोहिया जौन नाही, वसे एक एक घंटा बैठ बतवात। आवे दो घरे आज, हाँ। बताई थी इनका हम। अब देखो, हमें ना बताए कि बताए। अरे तुमका का करे, हम बतावे तो जाओ। जाए थे प्रधान। हाँ, हाँ, ठीक है। अब की जब मुँह लागी, हाँ। तब बगिया में मिला जाए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। जाए थे तब, हाँ? जा, हाँ, नहीं, अब ही वाला बढ़िया बढ़िया होई गया। हाँ, हाँ। हाँ। जाओ। आराम से जाओ। अरे जाओ, जाओ। कहो बाबूलाल, तोहरे निगाह में यहाँ चूतिया देखाई थे का हो? हम का करे कही प्रधान, अपने कहो। आय? हम का करे कहे जाए कि चूतिया हो, अपने कह लियो ना। एक बात बताई दी। का? ज्यादा अगर बदतमीजी हमसे करबो, अच्छा। तो जवन झापड़ मारब कि बत्तीसी बाहर आई जाई। काम बताओ प्रधान, हमरे पास इतना टाइम ना रहत है। काम बताई? हाँ। मने अदालत के तारीखिया तो तोहार जौन है, हाँ। आज है बाबू 16 तारीख। अरे यार, 16 तारीख है, 16 तारीख है, हरदम काव गिनावत है प्रधान? पैसा दियो। पैसा दी? और का? हाँ, तो पैसा लियो यार, तोरे हम दोरो पहुँचे वाले हन, बस 1 मिनट रुको। हाँ, तो आए के पैसा दियो, बदतमीजी हमसे ना बात करा करो, ठीक है? हाँ, बस यादे पहुँच गया, ताको हाँ, आओ। उठो प्रधान। तोरे पंख जाम गए का रे बाबू ललवा? उठाओ, उठाओ। उठन बैठ। एक बात बताए दी थे प्रधान। बैठ, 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 बैठ। सबसे पहले तो इज्जत से नाव ली। काव का है? इज्जत से नाव ली? काव का है प्रधान? नहीं तो हमार रिश्तेदार हो, हम इज्जत से नाव ली। पहले काव का है? का है? हमरे रुपया। 1 लाख डन धरो। कहाँ 1 लाख? 1 लाख दिहन ना। देखो प्रधान, इज्जत से बातचीत करो, ऐसे हमें तू पैसा दिया, हम गरीब आदमी हैं प्रधान, हमार समझो कुछ मजबूरी। आज पैसा लाए नहीं, मने आज कहे मौका ना है, पैसा लाए प्रधान। तब लाओ, पैसा दियो। न वो गुस्सा से बोल दिया था, तो हमारे तो गुस्सा वाला, तू ही कहो रहा कि देखो कौनो आदमी से नीच आवाज में ना बतवाओ, तू प्रधान के आदमी, तो हम वही प्रधान के आदमी। अरे तो भाई, प्रधान के आदमी हो तो प्रधान ऐसे ना तू ऊंची आवाज में बात करबो। तो जैसे पहले तू ही तो सीखा प्रधान। नहीं तो हमसे ना सीखो भाई, एक्सपेरिमेंट करे कोई तो गांव गढ़ी पे यहाँ करो। ना हो तो कोनो मार पीट दे। नहीं, हाँ, मारो पीटो ना, काहे से कि कह दे प्रधान कहीं नहीं। ना, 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 ना। हाँ। हम सपोर्टे ना करब तहार इस सब मामला में। देखो प्रधान, रुपया टोटल 20,000। 20,000। 20,000। 80,000। 20,000 दिया। हाँ। कै रुपया बचा? 80,000। तो 80,000 वो दे दियो। और एक बात जान लो प्रधान, ऐसे ही दिया भाई, ऐसे 15,000, 20,000, ऐसे खटाखट रुपया दिया। ठीक है, रुपया एका जान लो तू प्रधान ना कि हमार ऐसे 10 रुपया रखेन, जान लो हम गुलरी फूल पर। हाँ, लेकिन भाई टाइम टाइम से हर काम होत है। एक बात समझ लो प्रधान, रास्ता बिरस्ता चलत भाई पैसा के नाम ना लियो, बड़ी बेइज्जती हो जात है। ठीक है हो, ठीक है, न लिए और का। जैसे अब देखो तू का तू समय से पैसा दे दियो बाबू, हमें काहे जरूरत ना है। दे दे प्रधान। हाँ, बस ठीक है। तो पैसा दे दिया। तो हमें पैसा दे दियो, हमें कौन जरूरी है, काहे कहिया टकवे कौन जरूरी है? ठीक है, तब जाए थे प्रधान। जाओ। हाँ। और अरे बहुत मना रहा कि प्रधान जी कहिए चाय पानी पी लो बाबूलाल, तब जाओ। कहीं ना ऐसे किथे हम हो। देखी, प्रधान से मिल ली। नहीं, घर में जाए जरूरत नहीं है। घर का दरवाजा बंद तोहरे लिए। बंद है बाबू। देखो, चाय पानी के नाम न लियो। हाँ। हाँ, अपन इज्जत तू खतम कर लियो। मने अब वोट से मतलब तारीख पर तारीख अगर तू हमें ना दिया होतो, एक तारीख दिया होतो। हाँ। और वही तारीख पे यहाँ पैसा हमार दे देते विभाग। हाँ। कहानी सब सही रहा। देखो प्रधान, उल्टा सीधा बात करत हो कि तो यार चोरी चकारी करी हर बार। चोरी चकारी करे जरूर ना है। इलाका जानत है कि हम प्रधान यहाँ रही था, प्रधान का आदमी हो, इलाका जानत है। अब तनी भर कहूँ हम चोरी कर दी तो अब केका बेइज्जती होई? अरे यार, इलाका जानत है, तो हमार नाम फैलाए हो तो जानत है। तोहरे यहाँ के ना हमें देखत रहा, बताओ। अब देखत रहा, हरवाही 10 साल, 10 साल तोहरे यहाँ हम रहे हैं। हाँ, हरवाही करत रहो तो सभे जानत रहा। और जब काका रहे ना, जब प्रधान जान लो काका जब रहे, तब इतने, इससे ज्यादा मान सम्मान मिलत रहा भाई। ये तो भाई वह बूढ़ पुरनिया रही, ठीक? हाँ। तो वह ज्यादा मान सम्मान दियत रहे। अब वह है ना मौके पा, तो हमें जितना दिए लायक रही उतने तो दिए भाई, जबरदस्ती थोड़ी मान सम्मान दिए तू का हो। अरे, ठीक है प्रधान, इससे ज्यादा हम तोसे उम्मीदे का करबे। प्रधान का गोहराई दी, पैसा धई दे भाई तिजोरी में यहाँ। ए प्रधानिन, प्रधानिन हो। का हुआ, चिल्लात हौ दादा? बैठो, बैठो। तनिक भर आँख लागत है, बस तू चिल्लाही लागत हौ। अरे बैठो यार, काहे का भवा? परेशान हो? लड़का भाई, खिलइबो? तोहरे? ला सोहर होर गवाई दी। ओहो, अब तोहरे हुआ तो दुनिया जानत। अरे तब तोहरे बहिन के भय हुई। देखो प्रधान, मजाक के मूड में हम तनको ना आए हन। तब तू काहे कहा तू सौरी परा है? धज्जिया ना उड़ाओ दिमाग के हमरे। एक काम करो। हाँ, बताओ, काम बताओ। बाबू ललवा कुछ ठीक बने लाग है। पैसा दीस? पैसा दई गा है आज 15,000 रुपया। तो कहे थे वो ठीक मनई है, लेकिन तू मानत कहाँ हो? अरे वो 15 ना, 20,000 हुई। 20,000? वो तो हम भूलिन गए, 20 रहा, हाँ, 20 रहा। ई तुमका कैसे पता हो? अरे घर में सुनात नहीं रहा। अच्छा, हो सकत है, होई। तेजे बोलत रहा का? इतना तेज तेज बोलत रहे। ले, का सुनात रहा, हम निकर के ना आए ना और का। तिजोरी में धई दो। ठीक है, और का? खर्च कैली कुछ? नहीं यार, ओका धरो, पैसा के जरूरत है। प्रधानी आवे वाला है तो ओका खर्चा करब इकट्ठे। अरे प्रधान, आइ गए हो? हाँ, आइ गए। अरे अब जल्दी मारा, हम आइ गए हैं, दौड़ते आए हैं, ठीक है? ठीक। ये लियो पैसा पकड़ो, 80,000 दे चुका है, 20,000 रुपया और बचा है। हाँ, तो 20,000 बचा है। 20 लियो, यह 1,000 रुपया खर्चा तो लियो अपन। अरे वाह। हाँ, अब के प्रधान के मुँह पे मार दियो एका। हम फेंक के मार दी, दांत वाँत उनका टूट जाए। प्रधानी तोहरे वजह से नाहीं मारी थे कि भाई उन्हें नाही मारे वारे ना जायो। हाँ। उन्हें दे दो, लेकिन कह दो आज के बाद हमें कुछ कही है ना। बिल्कुल, बिल्कुल। अब आज तो देखो प्रधानी, खेल देखो, खाली खेल बाबूलाल का। देखो आज कि अब का होए वाला। हाँ, तो उहे कही था। हाँ, बहुत। बाकी हम जाए थे घरे, हाँ। नहीं तो कहूँ जान वन जाई तो बड़ी दिक्कत। अरे जाओ नहीं, बम बिलारा नहीं आए तो ताका करते हैं, आदमी लगाए रहत हैं हर बार भाई, आदमी ये काम सुन पाए ना। हाँ, तो उहे बतिया है ना, ये से कही था। तू जा प्रधान। हम जाई था। तू जाओ। तू अपन पैसा कुल निपटाई दियो, अब उधार उधार उनसे न लियो, जौन काम लागी, जौन हमसे बतायो। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, ठीक है। हाँ। प्रधान, अब तोहार खैर ना है, आवत है बाबूलाल। प्रधान बना है बड़के। ओए प्रधान, प्रधान। का हो रे बाबूलालवा? रे? और का? रे पे केहू ना प्रधान, बताए दी था, ठीक है? तोहार कर्जा उर्जा ना खाया। कर्जा तो तू खाए हो बेटा। कर्जा खाए हैं? कैस कर्जा खाए हैं? कैस खाए हैं? 80,000 दियो, 20,000 रुपया कर्जा खाए हो। ओहो, 20,000, 20,000, 20,000। यह ले 20,000 आपन। यह ले, 1,000 अब्बे अपनो दे दी। लाओ। यह ले 20,000। एक बात बताए दी थे प्रधान। बताओ। आज से इज्जत से नाव लिहो। कौन मेर? इज्जत से। हाँ, इज्जत से नाव लिहो, बाबूलाल, बाबूलाल भैया, बाबूलाल भैया। हमें सुने में आवा है रे बाबूललवा। रे? सुनो बतिया पहले। पैसा दे दिहन प्रधान, अब हमार तोहार तनको वास्ता ना है भाई, यह ताल्लुकात ना है पैसा के बारे में। और उल्टा सीधा शब्द न निकाले प्रधान। ई जौन तू पैसवा लायक हमें दियत होई, हाँ। सुने में आवा है कि ई पैसवा हमार मेहररुआ तुमका दियत ही, कौन चक्कर है रे? तोहार मेहररुआ दियत ही? के तुहसे बतावा? के बतावा? क्यों बतावा? हम खुफिया एजेंसी लगाए हन। तू कवन खुफिया एजेंसी लगाए हो? तुहसे के बतावा? कहे के मतलब हमारी है, तोहार हम कितना बाकी रहन? 1 लाख। 1 लाख। तुका रुपया कितना दिहन? 1 लाख। अब हमार तोहार कौनो वो है? हम पैसा बाकी रहन, तुका अपने पैसा से मतलब है, हम कहाँ से लेके आए थे, ऐसे मतलब ना है प्रधान। नहीं मतलब है। ऐसे कौन मतलब है तुम्हें भाई? तुका अपने पैसा से मतलब है ना? अरे भाई, अब हमरे पैसवा हमही के यहाँ लौटाई दियो, और ऊपर से कहा तो कि मतलबे ना है। कवन सबूत है प्रधान, तोहरे पैसा हम तुका लौटा दे? और देखो प्रधान, इनका हमार कवन कवन बात है, वैसे तुझसे कवन मतलब ना है भाई। देखो, ऐसा है बाबूलाल, हाँ। जौन तू उड़त हो, हाँ। पर काटे के लिए हम तैनात रहित है, लेकिन मजबूरी यही बात के है, हाँ। कि है एक महीना बाद है इलेक्शन। अच्छा। अगर तोहरे पर तो हम कौनो कानूनी कार्रवाई किहन, हाँ। तो हमार छवि जौन है धूमिल हुई जाई। सबूतो और ना छवि हमार अगर खराब हुईगा, तो गाँव गढ़ी के मौजा वाले वोट हमें ना दे, अगर वोट ना दे तो हम जीतब ना। 1 लाख यही से तुका हम बरी कइ दिहन। 1 लाख तुका बरी कइ दिहन, निकरो हमरे घर से। बरी करे वाले हो प्रधान, 1 लाख तो निकरो ना, जिंदगी में यहाँ दिखाई ना दियो हमरे घरे। हाँ, तो तू हमरे द्वारे वोट मांगे ना दिखाई पड़े। चल निकर। और ना हमरे को पटीदारन के द्वारे पायो। अरे, तू आपन जिम्मेदारी लिया कि वहाँ पटीदारन के जिम्मेदारी लिया हो? बतावत हो, वोट मांगे ना आयो। तोरे पटीदार के तोहार बैठते ना है, वोट तो मांगे अइबे करब हम। हुआँ भौजाई कहिन कि आयो हम दियब।